का बताई बहिनी लोगन, का बतइबे करी, एकदम से हमरे घर के पतोह जौन बाटिन, एतना हमार जियरा कचुआए नाई बाटिन, एतना हमार जियरा खिझाए नाई हइन, का बतइबे करी तोहर लोगन से। हम सबेरे उठ के भैंसी गोरुन के लेहना पाती कइ के गइली, गोबर पाथि आइली खरियाने में, लेकिन ते बहिनी लोगन के जुनी बेला ना भइल बा कि उठी जाए, झाड़ू अगना बुहारा कइ दे। अरे बहिनी, हमरे गउआ मन के उ पतोहिया कुही काल भइली बाटिनी, उ छारा फरे से कुल काम धंधा कइ नवती बाटिनी, अपने ससुई के तकते लखते ना बाटिनी कि हमार ससुई करे धरे तब कई जाए। यह तो हमरे कुल बहिनी हमार तकवा ताकैनी। अब हम बुढ़ापा वखत पे चली घर दुआर साफ सुथरा करी, बिहान नवमी करब। केकरे घर में आट लागी बहिनी, केकरे घर में आट लागी? एतने जुल्ले जुल्ले सुतल रहनी। मेहरारून का ई कवन नियम बा एतने टाइम ले सुतै वाला? हमहू बहिनी के पहिले पतोह रहनी है, एकदम डर के मारे सासू से हाड़ कांपे, एकदम से थरथरी पकड़ी ले डर के मारे। आजकल का बहिनी पतोह सास के तनको गुनबे ना करतीन कि सासू हमारे बाटिनी, सासू अपने बने के कोशिश करैनी, ससुई लगी पतोह बा, पतोहिया लगी सासू बा। हे शीतला माई, हे दुर्गा माई, हे काली कलकत्ता माई, यही बुढ़िया कंटैनिया के उठा लइ जा तू। एकदम सबेरे होते एकदम से लगैले चिल्लाए। तंची सुत्ते ना देले, का हम बताई कि एकरे उहाई ना लगत त केहू के उहाई ना लगत। बतावा ले बहिनी लोगन, आज हम भूखल बाटी, आ सबेरे उठ जात हमरे भूख पियासी ना लग जाई। तनकी सोचनी कि आज लेट अब्बे उठब, लगल चिल्लाए। कोहो पटकनऊ का नानी, बिहान नवमी बाय, लेट उठबू त कब खाना बनैबू, त कब घर का साफ सफाई होई, कब लिपना पोतना परी घर में? हे बुढ़िया, नवमी तोके करे के बा त वही साफ सुथरा तै करबी, पोतबी लिपबी तै, हम काहे पोतब लिपब, हम तो ना पोतब लिपब, हम कौनो नवमी करे के बा? आन के पोतले लिपले पे नवमी करबू? तोहरे जा बूढ़ा माई, सरमी ना लागत, एतनी उमर होई गई बाय। अब हम एतने उमर पे चली साफ सफाई करी घर का, अब हमरे जांगर पैर उख रही गयल बा, सब दिन हमरे देहिया में जांगर रही। हे बूढ़ा, आवाज से तनको ना बुझाला कि तोहरे देहिया में जांगर ना बाय। तोहर जैसे दिनों पे दिन लगत बा कि औरो जांगर बाढ़त बाय, जैसे बुढ़ाती बाटू। काहे ना, अब हम जवान होत बाटी त हमरे देहिया में जांगर ना बढ़ी? तोहने बुढ़ात बाटे, तोहने के देहिया में के जांगर खतम होत बाय। जब तक हमारे एठी बिटिया रहे, तब तक ना कहे पड़े अपने बिटिया के। हमार बिटिया उठ के 4 बजे से पूरा घर का साफ सफाई, साफ सुथरा करे ना, हमार बिटिया ना भूखत पियासती रहली है, खाली हम नवमिया करे के रहे। हे बूढ़ा, तू कहियो पतोहिन के नाव कइलू? कहियो पतोहिन के नाव कइलू? पतोह चाहे खटत खटत मर जाए, कवनो बात होई, हमार बिटिया, हमार बिटिया, वही बिटिया पे ढेर टिटौरा बांधैलू। सही कहती है ललकी, यह बुढ़िया के बतिया ना हमहू के बर्दाश्त ना होती, जवन जवन बतिया बोले ले, हरदम बिटिया, हरदम बिटिया दमाद। तू ही बतावा हमार बड़की जिज्जी, तू ही बतावा, हम घर दुआर का कर पोती लिपि के? बुढ़िया नवमी करित खाली अपने बिटिया दमाद के मनाई कि हमार बिटिया दमादा जुड़े रहा, देवी भगवती माई हमरे अच्छे अच्छे करे रहा, हमारे निक से हमार दमादा रहा, उन्हें सुखी संपत्तिया रहा है, खाली अपने दमाद के मनाई। इतना हम कहे कि बेगाना हो जाइला, ई बुढ़िया ना है कि हमरे तनकी लइका परानी के मनाई दे, ई हमरे लइका परानी के देख देख के जरइले। तू अलग होइ गइलू हमार बड़की जिज्जी बुढ़िया से, बड़ा निक कइलू हमार बड़की जिज्जी, बड़ा निक कइलू, जब यह बुढ़िया से अलग तू होइ गइलू। का करी ललकी, एकदम से हमार जी इतना खिझलियाए दिए रहनी है, तो का करी, अलग न होई तो का करी ते? इनका जिंदगी भर हमें मारी गारी सहित। बहुत बूढ़ा अपने चलाना भर हमें भूजे तापे बाटू, कम सासती ना करे बाटू। हाँ हमार बड़की जिज्जी, तू बड़ी पतोह रहलू है, इनका सासती सही लेलू, हमरे बस का त ना बा इनका सासत सहा भर के। ई सोचत बाटिन जैसे बड़की पतोहिया के सासत कइनी वैसे छोटकियो के कइ रहा। करा आवा, तू करवाई ले सासती। तोसे निक त हमार बड़किया पतोह रहा है। आज ही हमार बड़की पतोह जवन बोलती बा, तवन बोलती बा, तोर देखी देखा, नहीं ते आज तक हमार पतोह कुछ बोले ना रहा बड़की। हे बूढ़ा, उहे ना बोलती रहनी नहीं ने, तेही के नाते तू ससतिया कइलू है। चली बहिनी, अपने नवमी करे के बाद साफ सुथरा करी, नहीं ते इन्होंने झगड़िया तो दिन भर झगड़ा लाए करी है, हम साफ सुथरा करी न पाए, बिहाने सबेरे में उठ के नवमी करे के बाय, का करी, चली अपने साफ सुथरा करी। तू ना करबू तो के करी हो बूढ़ा? जात बाटी थोड़ी बेले सुत्तब, अगर जब चिल्लैलू ना बूढ़ा तो गटैया आई पकड़ के दबाए देबे, क्यों से बोल के चल जाबू परलोक। चला हो हमार बड़की जिज्जी। कलजुग आइ गए बहिनी, एकदम से कलजुग आइ गए बा, का कही है कलजुग में। घर दुआर उ कुल बरदौरी बनवले रही है, उ कुल बरदौरी बनवले रही है, पत्ता पत्ता चाट चाउमीन समोसा खाए खाए दोनी का वही घर में सैंतले रही है, कुल निकाल के फेंक ही ना सकती नी। एकदम से घर के साफ सफाई करत करत में एकदम करिया टूटी गईली हमार। अरे हमारे अम्मा, ई तू का करती है हो? अपनी उमरियो के लाज लिहाज ना करती बाटू, इतना बुढ़ापा सीढ़ी चढ़ के तू साफ सुथरा करती बाटू। अपने दुनो पतोहियन से कहि दिहे हो, तू साफ सुथरा कइ देली होती ने, तहां दुनो पतोहिया कहाँ गईनी है अम्मा? का बहिनी दखिनो, का अपने घर का बुराई बतियाई? अब अपने घर का बुराई बतियाई तबो ना ठीक बाय। जनती बाटू हमार दुनो पतोह केतना बहा पारी है अपने मन के। देखा हमार अम्मा, देखा, देखा, तोहर गोड़ा फिसलत बा, कहीं गिरी ना जाया। कहनी अम्मा, अपन गोड़वा तनकी बचाए के देखत त बाटू, या बुढ़ापा वखत में सीढ़ी चढ़लू है, गिरलू है, दाँत चियार देलू। अरे दादा रे दादा, अरे मैया रे मैया, कमर गईली हमार, हाथ गोड़ टूट गए, अब कौनो काम का ना है। अब हम बचब ना, अरे दादा दादा, अरे मैया रे मैया। बड़की जिज्जी हो, ए ललका है, देखा तोहर बूढ़ा सीढ़िया पर से गिर के दाँत चियार देहनी है। बुढ़िया जानी बूझी के कौनो नौटंकी लगाई होई। देखी कहाँ बुढ़िया मरि के जाती बाय। बहुत बढ़िया भा ललकी, बहुत बढ़िया। अरे हमार बड़की जिज्जी, तू ना जनबू, एके निक्के मारे गिरली होई, गिरा थोड़ी न बाय। एके निक लगत रहल, कलैया मलैया खेलती रहली होई। हे बहिनी ललका, यह न बोला, तोहार बूढ़ा हमरे समनवा गिर गईनी है, उनका गोड़वा फिसल गया सीढ़िया पर से। हे दखिना हो, बतावा, एतने के उमर पे सीढ़ी चढ़ाला? ई का कर सीढ़िया पे चढ़ल रहनी है? निके के मारे, एन्ने निक लगत रहल त चढ़ती रहनी है। बहुत निक लागत रहल हमें, बहुत निक लागत रहल, निके के मारे चढ़ल रहनी है। अरे राम हो राम, अरे भगवान हो, लइ जा हमार परान, उठा लइ जा। इन्हन के बाती समय इतनी तकलीफ होती बा, जितना हमें गिरले तकलीफ ही ना होती बा। इन्हन अगर साफ सफाई करे होती त हमें कौन जरूरत रहा सीढ़ी चढ़े के। अरे राम हो राम। आज हम नवरातम भूखल लाली, आज अपने दुर्गा माई से मनौली, हमरे मन के मुराद सुन लेहनिन, बुढ़िया के गिराए के हाथ गोड़ तोड़ देहनिन, हमें बहुत मजा आई गईली। हे बड़की जिज्जी, अब बूढ़ा के ले चला भाई हॉस्पिटल, चाहे डॉक्टर बुलावा, नहीं बूढ़ा मर जइहें, बचिहें न। हे दखिनो, ज्यादा बोला न, देखी ले ना तो अपने बूढ़ा के केतना डॉक्टरी लेके जालू, केतना हॉस्पिटल लेके जालू। हमें नोट पैसा कमाए के दिहे है, हमें थकिया थकिया रुपया दिहे बाटिन, हमने दोनों देवरान जेठान के ने हॉस्पिटल लेके भागब, कै रुपया दिहे हैं तनकी पूछा त? अब हॉस्पिटल न कहबू के बे न लंदन लेके चली जाब। हे बहिनी दखिनहो, अब देखा हमार आखिरी सांस चलती है, अब हम बचब ना लगत है, अब की नवमी करे खातिर तनकी हमरे बिटिया के फोन कर दा, हमार बिटिया आवा, हम तनकी अपने बिटिया से भेंट कइ लेई। हे बूढ़ा, तू मर जाबू त के नवमियन करे वाला रही? अब की हमने दोनों देवरान जेठान नवमी करब, देखिया तने बढ़िया से, तने ठाट बाट से, तू मर जाबू त नवमी करब। देख लहो हमार बड़की जिज्जी, दोनों बेटवे ना हैं त दोनों बेटवन के याद ना थी, तनकी बला द भेंट कइले मर जाब, लेकिन बिटिया बा पहिले याद आवती बा, बिटिया के बला द भेंट करब। हेलो, ए फुलगेना बहिनी, तू बोलती हऊ? हाय देखा, तोहरे अम्मा आज गिर गइल बाटिन सीढ़ी पर से, वन्ने बहुत घाव लगी गइल बा। कहत बाटिन हमरे बिटिया के बला द भेंट करब। ठीक है बहिनी फुलगेना, हाँ हाँ, आवा आवा, तू आवा, तोहरे अम्मा बाटिनी है, तू अगोरती बाटिनी। चला हो हमार बड़की जिज्जी, हमने घर में इनका बिटिया आई है, खुद ही ने बहन ठीक कइ दी है, भाई ठीक होई चाहिए, एकदम टनमन होई चाहिए बिटिया के देखते। चल ललकी, अब की हमने आपन आपन नवमी कयल जाई। बूढ़ा रहा द नवमी करे के, तू बहुत नवमी कय भइलू। हाँ ओ हमार बड़की जिज्जी, हमने के नवमियो न करई दे बुढ़िया, हमने कुल कह धई के दे नवमी करे खातिर तैयार। अरे बहिनी रे बहिनी, ऐसन पतोह भगवान केहू के न दे। देखती हऊ दोनों केतनी निर्दयी बाटिन, बुढ़िया गिरल बा, का मजाल है कि इन्हें उठाई दे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा।